बाजी आवत है कि हम चूड़ा मंगाइन, तुहू चूड़ा मंगाई लियो, हाँ? तुहू मंगाई लियो। अरे जिज्जी, काहे रोबियात हिउ मने, आ? कौन हम गलती कइल हन? अरे तू हरी हरी मंगाई हिउ सावन कई, हम लाल लाल मंगाई ही, आ? अब ओसे का होत है? हमार मन कहिस, पहिने मन कहिस मंगाई लिहन, एम्मे का हिसका दाजी बातें आई गए। नाही तू देखी के लायु है। हाँ, हमरे इहाँ गए रहू, आ देखियो सन्ने में आई गऊ, आ चूड़ा मंगाई लिहू, लेकिन ई गलत बात है, केहू देखी देखा काम नाही करे के चाही। का रे मोटकी, से मने हमार मझिलकी पतोहिया सीधी बाटे तो का ते चाहे जौन पइबे कहि दिए बई, हाँ? और मने उ चूड़ा मंगाई लिहे बई, में तहार करेजा काहे फाटत है, तहार छाती काहे फाटत है, हाँ? तहार झूठे में काहे मूड़ पिरात है, भतार काटो नहीं कई, चली जाओ यहाँ से, और नहीं तो नकिनवा तहार रंग दिए बई, हाँ? आए हैं ऐसे हुज्जत करे। ऐसन है बूढ़ा, हमरे देवरानी जेठानी के बात है, बीच में तू ना पड़ा करो, हाँ। अब काहे नाई पड़ी रे? हमरे में बाटे ही तो हम जरूर पड़ब। हमरे में नाई हुआ तो तोरे खाना लगाई हुआ तो हमरे नाई फर्क पड़ता। अब चली जाओ यहाँ से, नाई तो जौन नाई तौन हो जाई। ऐसन है बच्चा ना, हम जाई थे खेते में, और तू खाना वाना बनाए के रखी है, आए के तब्बे खाबे। अभी भूख ऊख नाई बाटे है। ठीक है अम्मा, अब्बे जाई के बनाई ली थे, कितना देर लागी? कौनो पुनर्जन्म में कौनो अच्छा कर्म किहे रहना, तब्बे तोरे अस पतोह हम पाई गन, हाँ, अब की जन्म में। तब्बे तो हम अगले जन्म में कौनो कुकर्म किहे रहन कि तोरे अस सास पाई गन, हाँ, अब भगवान अगले जन्म में तुहे न पाई। अरे वो तो हम झंखी रे मोटकी कि हम कौनो काव केथू दान किहे रहन कि तोरे अस पतोह पाई गन, हम लथे जौका दान किहे रहन है। हाँ, और चल हट, हम जाए दे खेते में। हमरे बेटवा के जिंदगी बर्बाद कर दी सी मोटकनी कान कहीं नगिनिया। ऐसन है कि दिमाग लगावे के परी, बुढ़िया के नखड़ा तूरे खातिर हमें ललका के चढ़ावे के परी। हाँ, ललका के चढ़ाई दे, अपने में कई लेई वरा, तो जौने, आओ, ई हमरे वर हो जाई, तब हम बूढ़ा के मजा चखाई। ऐसन है, ललका हुए चाहे जौन, चुड़वा तहार हमरे वाले से सुंदर लागत है। हाँ, बहुते सुंदर लागत है देखे में। अब भाई तू सुंदर हो तो तोहरे ऊपर और सुंदर लागत है। सही दीदी, हाँ, सही कहा थी। हाँ, सही कही थई। अरे जाना थी, बगलिया में जौन आए है बियाही कई है, पतोहिया एक ठो कई, जौन कैलाशी चाची कई। अरे बताई का रे ललकी, कैलाशी चाची इतनी नीक है जैसे गऊ। उनके पतोहिया ऐसे तांडव करत है, लेकिन कुछ बोलती नाई, इतनी गऊ है। हाँ, ई तो हइये है दीदी, हमहू देखी थई, सुनी थई। आ एक ठी आपन बूढ़ा है, हाँ? देखा थी बिटिया के कुल लाई के देवा करत ही, चार चुड़वई देखियो मंगाई हो, लेकिन दई दई है अपने बिटियावा के, जानियो, ई बूढ़ा टूढ़ा अपने यस he. अरे नाही दीदी, हमरहू सबका तो बूढ़ा करत ही। आ तू बंक बौरही है, वो तुहे बौरही बनाए रहा थी, जानियो। जब सही से देखा, निगाह दौड़ावा, तब पता चली, कुल बिटियावा के दिया थी दौड़ दौड़। हाँ, सही कहा थी दीदी, एक दुई चीज हमहू ऐसे देखे है। हमार चैनवा उठा के दे दे रही, हमार सैंडलिया उठा के दे दिए रही है, छोटका ना कई। उहे तो, हाँ, इतना जेवर ललकियाँ रखी ही, इतना जेवर रखी ही कि का बताई। कल तोका हम चल देखाई, भरवा देखाई बन के बूढ़ा कई, कितना बढ़िया बाटे, हाँ। आ ठीक बा दीदी, हमसे तो कहत रही बूढ़ा कि हार वार नाई बाटे, हाँ, एकरे माने झूठ बोलत रही, रखी ही। हाँ, बिहान तुहे हम देखाइब चल के, हाँ। आई गे ललकी हमरे झांसे में, अब बूढ़ा टूढ़ा के हम बताइब, हाँ। इनके हार ना गोलमाल किहन बिहान तो हमरा नाम मटका नाई। अरे हाँ बच्ची, हाँ, हाँ, खुश रहा, खुश रहा बिटिया, खुश रहा, हाँ। और का हाल चाल बाटे? हाँ, हाँ, एकदम ठीक बा, एकदम, हाँ, हाँ। अरे वो मटकी बौरानी रहत है और का, झूठा में कुत्ता काटे रहत है वकरे, झूठा ही बाझत है, वह मझिलकी के देख देख गुस्सा आत है, हाँ। अरे नाही, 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 हमार मझिलकी पतोहिया सहिए नाही बाटे। हाँ, हाँ। चला, चला, ठीक बा बच्ची, हाँ। चला, ठीक, ठीक। होए चाहे जौन, मझिलकी पतोह हमार बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया। ऐसन है ललका, बहुत ही अच्छा टाइम है। बूढ़ा यहाँ ही छत पे मोबाइल चलावत ही। अबहिन 1 घंटा पहिले जइहें नाई, अपने कुल बहिन बिटियन से सबसे बतुआए तब्बे नीचे जइहें। हाँ, सही कहा तू दीदी। ये अम्मा, खनवा यही निकार के ले आई। काव कहा तू ले आई अम्मा? अरे नाही बच्चा, अबे हम आइब वहीं खुदे खाई लेब, हाँ। अभी हमें तनी बार आराम करे दा यहीं, ये बैठी है, हाँ। और चला अबे हम आइत वहीं। ठीक बा अम्मा, बलाई लिहू। हाँ, हाँ बहिनी, बलाई लेब, काहे नहीं बलाई लेब। चलो जीजी, अब दिखाई लाओ हमें हरवा अम्मा वाला। देखियो ललका केतना सुंदर हरवा बाटे, हाँ? और एका ले आई थे, बेच लाई थे। और चलो पैसा आधा आधा दोनों जनी ले लेवा जाइए। लेकिन जीजी अगर अम्मा जान जइहैं तो काव सोचिहैं? ये तू पागल हो, मैं रख के भुलाई गए होइहैं, का उनके ध्यान होई? हरदम तो कहत ही हमरे नाई कुछ बा, हमरे नाई कुछ बा, हैं? अब बिटिया के दे दइहैं उठाए के, हमें सबका काम होइ जाई। चलो ठीक बा जिज्जी। बताओ, और हमरे बुढ़ौती में का सहारा रहा, हाँ? उहे एक ठो हार रखे रहेन है, उहो हार कान कहाँ हेराई गए, नाई मिलत है। सुबेरे से जानो कि हमार एकदम हालत खराब होइ गई, जैसे लागत है हमरे हार्ट अटैक होइ जाई, हम मर जाबे अगर हमार हार ना मिला। अरे का होइ गई अम्मा, काहे रोवत हियो? का करी बच्चा, का करी, तोहरे लोग के मलकियत रखे रहन है संभार के, तोहरे दोनों जने के सोचे रहन है कि दियबै मरत कई, आखिर में हमरहू लगे तो कुछ चाही ना, अपने बाल बच्चन के दियबै हार रखे रहन, करीब 5 लाख के उ हार मिली, और हम रखे रहन है, हमार सास हम्मे दिहे रही है ओका, और काने कहाँ हेराई गए, मिलत नाई है, मिलत नाई है, एकदम लागत है हमरे हार्ट अटैक होइ जाए, लागत है हम मर जाब। लेकिन ए अम्मा, तू तो कहत रहू हमरे हार वार नाई बाटे, हाँ? अउ के जाने तोहर गलतफहमी हुई। हाँ, सही है अम्मा, हमहू आज तक नाई जानत रहेन है कि तोहरे हार वार बाय। अरे मोटका, तुसे हम बताए नाई रहेन है का कि हमरे हार बाटे? हाँ, हम नौकस नाई बताए रहेन, ऐसे नाई बताए रहेन है कि सोचन कि काव बताई। उ तो आज हमार बिटिया फोन किहिस कि अम्मा हो हरवा दे दो 2 दिन खातिर, हम कहूँ पहिने खाई। अब जब हेरे लागे तो एकदम हम फपिया होइ गए, नाई मिलत है, नाई मिलत है, उहे हरवा नाचत है, नजरिया पे उहे नाचत है। अम्मा हो रोवो ना, जाए दो, हैं, एक ठी हरवा तो रहा, हैं? का वही खातिर रोज रोज जान दे देबू, हैं? अरे वो हमरे ही सबका देती हूँ, चलो कौनो बात नहीं है, तू खुश रहो, हमरे सबका और कुछ नहीं चाहिए। हाँ अम्मा, दीदी सही कहा थी, हाँ, और हमरे सबका कुछ नहीं चाहिए। हाँ, बड़की जिज्जी जौन कही 100% सही कही, तू ठीक ठाक से रहा, हेडेक ना ले, अब तार बीपी हाई होइ जाई, तब का होइ जाई, हाँ? सोचा विचारा ना होई, जौन होक रहा, नाई नसीब में रहा, हेराई गई। जाए दीदी, बूढ़ा रोवत ही, दया लागत है। जाए बड़की जिज्जी, तू कसाई हो। अब भतार काटो, हम ही अकेले पैसा बक पाए ना का, 10,000 तू नहीं पाई है? हाँ, हम ही खाए नहीं। हाँ, जाए दो, ये ई वाले इनके बहुत जेवर रखे हुए हैं, ऐसे इनके झूठ रहत है। भाई बहिन, 5 लाख के हार हमार गायब होइ गई, इन्हन के कुछ फर्क ही नहीं पड़त है, का मैटर है, का मामला है। जाने मन चुपके चुपके, सारी दुनिया से चुपके, तुमने ऐसी बात कही, दिल मेरा खो गया। न जाने कब प्यार हो गया, सनम इकरार हो गया। न जाने कब प्यार हो गया, सनम इकरार हो गया। कितना चिट्ठी, कितना मैसेज, कितना चिट्ठी, कितना मैसेज, कितना फोन पे बात करी। जी चाहा था एक बार सनम तोहरा से मुलाकात करी। कितना चिट्ठी, कितना मैसेज, कितना फोन पे बात करी। दिल चाहा था एक दफा तोहरा से मुलाकात करी। कितना चिट्ठी। का हो झिनकुआ के पापा, तुम्हें जो है इतना दिन होइ गए, बहुत तोहर याद आवत है। सावन का महीना पवन करे शोर, जियरा झूमे ऐसे जैसा बनवा नाचे मोर। मोटकना के देखो, हमार हिस्सा गुप्त कई के 20,000 के हिस्सा रहा है, हाँ? 5 लाख का हार बूढ़ा बतावत ही, आ हमें चूतिया बनाई 10,000 का, अब्बे बताई थी इन्हें। का हो जिज्जी, कुछ वादा कई के भुलाए गयो, हैं? कुछ कहे रही है हम्मे, हमसे कुछ कहे रही है? अकेले हार बेच के, हैं? अकेले कुल फायदा उठाई लू 5 लाख का हार, आ हम्मे 10,000 पकड़ाई दियो। अरे ललका चुप रहा, अब्बे केउ सुन लेई तो का होई? का होई, सुन लेई, सुन लेई, हाँ? तू हमें बंक बउरही बनाई दू, 5-5 लाख के बात रहा, 10,000 हमें भुलवाई दू दई के, हमें केहू से डर नाई बाटे, हाँ। ई देखा भतार काटी का, ये तो हमें फंसाई दे, हाँ? अब का होई? ऐसन है ना, एको रुपया, एको चवन्नी नहीं दे पाइब हम। हाँ, उतने हमहू पाए रहन है। बूढ़ा झूठ बोलत ही कि 5 लाख के हार रहा, हाँ, और 10,000 हमहू पाए ही। ऐसन है ना कि इतना झूठ बोलबू तो बूढ़ा ही फैसला करिहैं चल के, हाँ। अरे ललकी काहे बिखड़ी है? का होई गई ऐसन, हाँ? कैसन फैसला? अब अम्मा तू ही फैसला करा। तू कहा तो 5 लाख के हार रहा, ये कहा थी 20,000 में बिका है। अरे मोर मैया, हमार हरवा बेच दीस का? हाँ अम्मा, ये हम्मा लइके गई हार देखाई, तो दोनों जनी भाई कि चलो बेच लेवा जाई, हमरे ही लोग के हुए तो हम लोग बेच लियन। तो ये कहे रही जितना पाइब ओकरे आधा दियब, तो तू कहा थी कि 5 लाख रुपया ओकर दाम है, और ये हम्मे 10,000 दे के भुलवाई थी, ये फैसला करो। अरे ललका, काहे झूठ बोलत हू? हम नाई, तू बेचे लइके गए रहू है, तू ही कही हो कि चलो दीदी बेच लेवा जाई, हम काव कहेन है? अरे जिज्जी, एतना झूठ बोलबू त नरको में बैठा दी नाई लागी तहार। हाँ, हमें फुसलाई के बेचारो बूढ़ा के हार बेचवाई दू, ऊपर से का तू वैसे नहीं तैसे ही। अरे ये भगवान, ई दिन देखे से पहिले हमें उठाए काहे नहीं लिहा? हमार दुई के दुई पतुआ दूनो चोर हैं। बताओ, ले बैगे में से हमार हार निकाल के चोराइ लू, तोहरे दूनो जनी केतना हिम्मत पड़ गई। अरे दुल्हन रुक जाओ, हाँ, अरे उनके मोटका सोनी का फोन आवत है, देखी का आवत है। अरे राम हो राम, मोर मैया, अब तो चोरी पकड़ जाई। हेलो, हाँ माता जी प्रणाम। ए, खुश रहा भैया, खुश रहा। कैसे हम्मे याद किहा? अरे ऐसे नहीं किहन माता जी कि आपका बड़की पतोह है, अरे मोटका हार लइके आ रही बेचै, तो बहुत महंगा हार रहा, 5 लाख का। हम 20,000 दइके उन्हें भुलवाई दिहन, हाँ। और सोचन कि माता जी से पूछ ले तब हार बाहर करब, हाँ। तो माता जी काऊ कहत ही बेचे के हरवा और पैसा घरा भेजवाई दे। मोटका तो दुल्हन कहत रही है कि अम्मा के जरूरत आए पड़ी है, तो 20,000 लइके गई, हमने कहन 20,000 का हार है, हाँ। तब सोचन ला दे माता जी से पूछ ले तब कुछ करी। अरे हाँ भैया, हमरे ही कुछ ऐसन जरूरत आए पड़ा रहा है कि हम ही कहन कि 20,000 रुपया लइ आओ गिरवी धइ के, बेचे के नाई कह रहे, नहीं समझ नाई पाए हुई। हाँ, तो ऐसा ना भैया कि तू ओका कुछ हार वार ना किहा, 20,000 हम बिहान तुम्हें भेजब, तू हरवा हमें लौटाई दिया, ठीक है? ठीक है माता जी, ठीक है, जैसे कहिया पैसा होई। और पुरान ग्राहक हो आप, यही नाते तो हम सोचन आपसे पूछ ली। हाँ ठीक है भैया, ठीक है, ठीक है, जिया खुश रहा भैया। का मोटकना जानत रहू कि बेच के हजम कई लेबू, हाँ? तो पता नाई चली। देखियो, ई पुरान सोनार रहीन, हमरे गाँव गढ़ी का हुए, ऐसे तू बेच के हजम नाई कई पइबू, हाँ? बताओ, ऐसे कौन कमी रहि गया रहा? और ललका, तू, हम तुमसे कहे चाहित है, मोटका से हमें उम्मीदे नाई रहा है, हाँ? तू हमरे में रहिउ, वो तो अलगाए ही उन्हें, उनके जिम्मेदारी नहीं, तू हमरे में रहिउ, तू ऐसन गलत काम कैसे? क्यों तहारी धोखाधड़ी और हमरे जिंदगी भर भुलाई नाई, और केहू पे विश्वास करे लायक नाई है आजकल, एक बात समझ में आई गई। अरे अम्मा, हम्मे माफ कइ दो, गलती होइ गई, अब ऐसन कबो गलती नाई होई। हमरे झिनकुआ के पापा से कहियो ना, नहीं तो हमें मार के हड्डियाँ तोड़ दइहैं। अरे अम्मा, हम्मे माफ कइ दो, हमें आपके विश्वास पे खरा नाई उतर पाए। हम्मे जिज्जी फुसलाई ली, हम फुसलाओ माई गन। माफ कइ दो, माफ कइ दो अम्मा, हम्मे माफ कइ दो, हम अपने आप से नजर नाई मिलाई पाई थे। अब माफ काव कइ दी, आज तो दोनों जनी हमरे नजरी से उतर गयो, हमरे नजरी से उतर गयो। अब तोहरे दोनों जनी क अलगाई देब हम, एक जनी तो अलगे रहबे की तुहू कई। अब तोहरे लोग के ऊपर हमें भरोसा नहीं, कबो जहरवो दे सकत हो धन खातिन तोहरे लोग हमें। हाँ, तो भाई बहन देखियो हमरे साथे कितना बड़ी हादसा भई, तो आपो लोग के साथ ऐसन हादसा हो सकत है, ना तो अलर्ट रहिए। और आजकल विश्वास केहू ऐसे करे लायक नहीं है आसान से। और भाई बहन अगर हमारा वीडियो अच्छा लगा होई तो लाइक कमेंट जरूर करिए और सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिए। भाई बहिन, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। हमरे पे इतना विश्वास करे रही अम्मा, हम उनके विश्वास पे खरा ना उतर पाए। तो आज जैसे हम्मे मोटका जिज्जी डगमगवाई दिही, वैसे आप लोग आगे याद रखिए कि आप लोग का केउ ना डगमगाए पावे। तो भाई बहिन, अगर हमारा वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कमेंट जरूर करिए। कमेंट करके जरूर भाई बहिन आप लोग बतावा करें कि हमारा वीडियो आप लोग का कैसन लागत है और हम और अच्छा अच्छा वीडियो बनाए के आप लोग का पेश करब। तो भाई बहिन सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिए। हमरे चैनल के नाम सोशल क्लब है और देखे के लिए वीडियो भाई बहिन धन्यवाद।